खातिर ना। ऐसा हमारे को थोड़ा वोड़ा है ना, लेकिन प्रधानकिया है, घोड़ा है, भैंसी है, गाय है, तो जब टाइम मिले तो उन्हीं खातिर या हरे हरे उचार के लइके उन्हीं प्रधानी खातिर देत है। जब हम जाओ तो प्रधानी कहिए, "यो काम कर दो, वो काम कर दो", कौनो कौनो काम बताए रहती हमका, उन्हीं काम में लाग रहे थे, हमका टाइम नहीं मिलता अपने काम करे खातिर ना। हाँ, हियाँ माटी लगा दो, हुआँ कोटी लगा दो, आटा पिसा लाओ, तेल पेरा लाओ। जब ते प्रधान भए 5 साल तो उन्हीं गुलामी में लाग रहे थे, हमारे घर के काम सब परे हैं। लेकिन अब ना करो तो कॉलोनी कहत रहे हैं कि तुमका कॉलोनी दे देब, ये हमारे हम करी थे उनके घर का गोबर करकट हुआ, नहीं ना करी है। सोचित यार 2.5-3 लाख के कॉलोनी है, शायद कॉलोनी हम कर ही दिए हैं। अरे तुमका 5G का जमाना चल रहा, तुमका को बता दी कॉलोनी प्रधान दे दे? सब मनई कहत हैं प्रधान कॉलोनी दे, प्रधान कॉलोनी बच्चा है भैया, हम तो अनपढ़ है ना, हम कच्चे घा, हम ये तो जानते नहीं कैसे कॉलोनी मिलते। सबको कहत प्रधान गुलामी करो, प्रधान गुलामी करो, प्रधान किया गोबर करकट करो, सानी चारा करो, सब प्रधान कॉलोनी दे। 5G का जमाना चल रहा, बिला के जाओ, हुआँ अपन पात्रता सूची देखो जाए। अच्छा। सूची में नाम होए तो कॉलोनी मिली। अच्छा। प्रधान वरधान ना देवा पइहैं। अच्छा। ये गोबर करकट तुम करते रहियो जिंदगी भर। हाँ यार, 5 साल तो करी तो है ना, कहते अब दे, अब दे, अब कॉलोनी अब नहीं दे रहे हैं। कोई 5 साल अउ करियो, लड़का बच्चा अउ करिहैं तुम्हारे। अच्छा। कॉलोनी ना मिली। हुआँ बिला के जाओ हलौनी। हाँ। हुआँ जाके अपन देखो जाए सूची में नाम, तब मिली तुमका कॉलोनी। तुम भैया बहुत बढ़िया काम कर रहे हो, हमार आँखी खोल दीन हो, हमरे बात प्रधान गुलामी उलामी सब बंद है। कान पकड़े थे, कौने प्रधान को ना काम, अपना काम स्वयं करो, हाँ, चाहे ब्लॉक को हो, चाहे तहसील को हो, कहीं का हो, अपना काम स्वयं करो, खुद जागरूक बनो, खुद समझदार बनो। इस बात के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद जो आपने हमको जानकारी दी है।